पैसा रुपया जो अगर जेबी मा ना रहा है ना, तो समझ ला दुनिया सूनी है। ऐसा लागत है कि ताकतिये नाई है देहिया मा, अब हम चलिन फिर न पाउब। अब यह सैती का बताई आप सबका, इतनी कंगाली है कल्लू पांड़े के कि पूछा ना। कल्लुआ, ए कल्लू। अरे अम्मा आइ गई, ला इन्हीं 10-5 रुपया मांगी तो चौराहा पे चली, कम से कम चाह समोसा भर के तो हुए। कहाँ घूमत रहे तू? कबे से तोहका हेरत ही, कहाँ रहे तू अबे तक? अरे जिन पूछा अम्मा, कहाँ रहेन है, यही बगीवा में रहेन है। चौराहा तो जाब ना, जनती नहीं है, एको रुपया जेबी में हमरे यहाँ है ना, बिना रुपया के चौराहा बाजार जावा जात है। यही बगीवा में मैच खेलत रहेन है। इतना इतना रुपया तोहार बाप अबे तुहका दई के गए हैं, रुपयवे कुल का होई गए, का कई डार्या तू? अरे अम्मा, रोज खात पियत ही तो चुके ना, कुआं के पानी चुक जात है जब रोज वहाँ से खर्चा करे लागा। ई तो रुपया है। बड़े चपरहा हो अबे तू, हैं? बाप हुआँ मर जर के इतना मुश्किल से रुपया कमात तरीका तू सोचते ना है बचावे खातिर, और एकदम सफा चट किहे रहत है। आपन हौके मौके के धरे रहा करा, घरे में ना है कौनो घड़ी तो कौन कापी किताब लागे, कुछ लागे, मतलब के चीज ले ला, कुल के चाट समोसा खाए बराबर किहे रहत है। कौनो नशा वशा तो नाई करे लागे, गुटखा फुटका खाए लाग भा तो वहमा ज्यादा खर्चा होत हो। अरे अम्मा, का बकवास करत हू? हमका सिर्फ समोसा वमोसा खाए में इंटरेस्ट है, हम फालतू चीज ना खाइत, गुटखा फुटका। तू का समझे हा और लड़कियन की ना, हम बड़े अच्छे आदमी है। ले मोर अम्मा, एक काम कई दा, थोड़े हमहू का रुपयवा दई दा, हमहू चला जाई, चाहे पियाई चौराहवा के चहिया बड़ी नीक हो, तू अस नाई बनाए पाऊ, तू जस बजरिया में बनात है। तुमका हम पैसा एक्को न देब, एक काम करा, जा बड़के बप्पा से, जौन तोहार पापा दई गए रहे 1200 रुपया, वहका मांग लावा, वह देइहैं ना, और वह दानी हैं, आवत है तो उनका बहुत फैलहरा देखात है। अब जवन दई के गए रहे कुल रुपया चुक गए, जा मांग लावा। लेकिन बप्पा सुनिहैं तो रिसइहैं, वह कहि गए रहे कि मांगत ना जाया, बड़े भाई हैं, उन्हीं का उतने दई देन तब बहुत आए। रिसइहैं ना तो कुल देस करिहैं, पागल वागल हा। इतना इतना पैसा देन जाए लागे तो घर चले कहाँ हमार? वहू दई देते, 12 रुपया उनके नाई निकरती, 1200 तो बहुत बड़ी चीज है। जा ले आवा, कोनो कमाते ना का, ना कमात होते तो एक बार का सोचो जाता है। लेकिन सोच ला, अगर बड़के बप्पा बताए देहें पापा से तो फिर अपने सब लड़ा जाबे। काहे से पापा जात जात कहि गए रहे कि जौन बाबा का रुपया देहेन वहौ न मांगत जाया, और जौन बड़के पापा के देहे ही वहौ न मांग्या। पिछले बरिया ऐसे कहि के गए रहे, बाबा वाली जिन मांगे, वह बूढ़ पुरनिया है, यह तो नीक नेवर कमात, तोहरे बप्पा से कम थोड़ो कमात है। जा कहि दे कि दई दे, अगर ये बताए दिहे तो कहि दे रुपया चुकी गए रही तो का करी, घर में कुछ ना रहा खाए पिए का, तब मंगवाएन है। उ हमार काम आटे, उ हम तोरे बप्पा के समझाए लेब, जा मांग लावा, हमरे लगे एको रुपया ना है, ना कुछ साग सब्जी का होए। तो हमा से 200 रुपया हम्मे दई दू अम्मा, मोर अम्मा तू दई दू, 1000 तू धई लिहू। 200 काहे के दई दिया बे? मतलब मंगौनी तू सिर्फ 200 रुपया कमीशन लई रहा हा। अरे ई बात ही ना है अम्मा, तू तो पागल यहाँ समझतू ना बात का। हमरे लगे रहे, स्कूले स्कूले जाई थी, खर्चा पानी लागत है, 10-20 के चाट वाट खाए ले थी। तोहार लड़का ही, समझा करा बात का, दई दिहू प्लीज, जब देबू तब जाबे, नहीं ना जाबे। नाही, हम ना देबे, 200 हम ना दे पइबे। चला, तो 100 दई दिहू। जा 50 ठू ले ले, जा चले जा मांग लाओ बेटवा, जा मांग लाओ, घरे कुछ भी ना आए ना। एक बात देखा अम्मा, अगर 1200 रुपया बूड़त रही, ओहमा से अगर तू 200 रुपया दई देतू, तो 1000 तोहरे फायदा रहा। लेकिन तू सोचत यहाँ ना कि कुल फायदा उठाई, तो हम कुल ना देबे, हम 100 रुपया लेबे, और नाही तो बड़के बप्पा से कहि देब कि पापा से बताई दें। जा, जा, लइ लेहे, त 110 लइ लेहे बस। जा पहिले मांग के त लाव। कहूँ जाबे ना, तू हियाँ से चली जा घर मा, या कहूँ खेते वेते के। अब्बे बड़के बप्पा आवत हैं, यहीं कहीं जइहें, हमका कहें तू कब बाजार लइके चलबे, नहात रहे अउता यहाँ, तो उनसे तब्बे मांगब हम। ठीक है, ठीक रास्ता बताई अम्मा। 110 तो अम्मा कहेन यहाँ दे का, ओता दइन देइहैं। और 100 रुपया हम ऐसे झटक लेबे, माई माई कह के लइ लेबे। आखिर वैसे तो उनसे छीन झपट लइ जाई थी। का बे कल्लुआ, चलत है बजरिया? हाँ बप्पा, चलत ही। तो जा स्कूटर स्टार्ट कै लाओ दुआरे, हम यहीं बैठत ही। बड़के बप्पा, अम्मा का एक ठो संदेश रहा तोहरे लिए। कहत रही ही कि जौन पापा पैसवा दई गा रहे आपका 1200 रुपयवा, वका दई द्या। पैसवा तो दिए के रहा बेटवा, लेकिन अबहीं हमरे अहै ना, अगले वगले महीना तक लेत जाया। अब वैसे तोहार पापा कहत रहे कि एका दिहा ना, जरूरत ही नाय ना, जब उनके सबके काम वाम परे तो दई दिहा, नाही तो नाय। एक बात सुना बड़के बप्पा, पैसवा तो हमका चाही। अगर हम सब 1200-1200, 1500-1500 रुपया सबका दे लागब ना, तो हम सब होइ जाबे फकीर और सब होइ जइहें राजा। तो पापा के तो दिमाग है ना कैसे घर के खर्चा चलत है, उनका सिर्फ लुटावे से मतलब है। यही लिए दई द्या, बहुत जरूरी काम है अम्मा का। अम्मा कहत रही हम शर्म के मारा नाई मांग पावत है। अच्छा ठीक है, 500 में काम चल जाए तोहरे अम्मा के, जा पूछ के आवा। ना ना, 500 ना, पूरा पूरा 1200 है। तो कहत रही 200-400 बड़के बप्पा से लइ लिहा, ज्यादा काम बा। अच्छा, तो एक काम करा, जा अपने बड़की अम्मा से कहि द्या कि जवन 20,000 रुपया धरी है बुआ खिया नेवते जाए के ताईं, वही मा से 1200 निकार के दइ दें। तोहरे सबका तो भाई जरूरत ही होए, जाए का तुहूँ का तो बा नेवतवा, जा चला जा। बप्पा, और काम हमहू का रहा 100-150 रुपया के, अगर तू देवाए देते बड़की अम्मा से तो अच्छा रहा। कहि देबे बड़की अम्मा से 1500 दे देइहें तो हम 300 उ लइ लेबे। तू का करबे पैसा का, तू रहाई दे। अरे नाही बप्पा, देखा तोहरे भरोसे हमार खर्चा चलत है, अब हम तो तोहार लड़िका अही ना, हमका दइ द्या। अबहीं त तुका आपन 1200 बड़ा भारी लागत रहा, अब 300 रुपयवा तू कब्बो लौटउब्या ना, लइके खाए लेब्या, 100-50 महीनवा में हमसे खात रहत है, तो तू फकीर होन जात रहे अपने रुपयवा खातिर, हम राजा दई होइ जाब, जा मांग ल्या। वैसे त्योहार पर तुहें अबकी ना दे पावा रहा, तो लइ लेहा वह बहाने। अच्छा बप्पा, अच्छा। जल्दी आओ, त हम यहाँ बहरे खड़ा है, स्कूटर स्टार्ट करके लाओ। हाँ, जात है ना, जो दिमाग हुआ तो जुगाड़ लाग गया। सब 200 रुपया तक अम्मा से झटकब, 300 बड़की अम्मा से, 500 रुपया हो जाए तो हम अपने फुलगेनवा के मोबाइल रिचार्ज कराए देब, अपना चाट समोसा खाए लेब। वह हमसे खुश हो जाए कम से कम 28 दिन के ताईं। ओकरे बाद फिर रिसाए, तब फिर कहूँ जुगाड़ करब उनके रिचार्ज करे के ताईं। चला ठीक है भैया, तोहरे सब ऐसे जुटावत होबे पैसा अपने गर्लफ्रेंड के रिचार्ज के ताईं। तो कैसा लगा वीडियो बताया।